अरे ए मोटकी जिज्जी, काव करत हो? बतावा, का होइ गवा तुमका? इतना जल्दी बीमार होइ गयो तू? हैं? अरे बहिनी दखिनहा हो, वैसन भीग गए रहन है, पनिया में गिरी रहन जौन, तो बरसतो रहा खूब तेज से, और गउँवा में हमरे बाढ़ो आइ गए बाटे, तो वही से लागत बा बुखार उखार धइले है बाटे, और तो यही मारा ओढ़के ओल्ली है। देखा ये कलिहे ग्लूकोज लगाए गा रहे डॉक्टर, अबहीं ना जाए तो ना। अब पता ना पूरी देहिया कानी कैसन पिरात बा बहिनी। अच्छा रुका बड़की जिज्जी, आई गएन, हमहिन देख ली तोहरे बुखार उखार रखे बा कि ना। देखी पहले तो डॉक्टर का बुलाई। आई गएन बड़की जिज्जी। हाँ बड़की जिज्जी, मथवा थोड़ी गरम बा तोहार। अब ज्यादा तेज ना है ना बुखरवा, लेकिन रखत बा धीरे धीरे। अब डॉक्टर का बुलावे के परे ना। अरे बहिनी दखिनहा, एक काम करा, जाए डॉक्टर का बुला लेती, नाहीं पता लागे रतिया में तेज से बुखार उखार धइले तो के जाए। अबहीं समकियर बाटे, जा बुलाए लावा ना, आज देख लिए बुखार उखार चेक कर लिए कितना बा कितना ना है ना। अच्छा ठीक बा बड़की जिज्जी, जाई फिर डॉक्टर का लाई बुलाए हम ना, और नाहीं तो फिर रात में बुखार उखार धइले तो हमहू चली जाब अपने घरे, तो के आए तुमका दवाई वाई दिए, पता लागे फिर सुबेरे इहे होए कि राम राम सत्य होइ जाए। अरे जैसन हम तोरे कपारे फई मनावत है कि राम राम सत्य होइ जाए, तू तो मनौबे करबू कि मर जाई। हाँ, तोरे घरे क होई, तोरे कपारे फोई, तब तो और जौन बाटे तू मनौते कि मर जाए जल्दी छुट्टी में। अरे हमार कहे के मतलब ई ना है ना बड़की जिज्जी, जौन तू चिल्लाए लागियो। कहे के मतलब बाटे कि अगर सुई दवाई ना होए तो फिर का होए, तो राम राम सत्य तो होए आदमी के। अगर बुखार सब कहा थे 180 डिग्री से ज्यादा होइ जाए तो मरिन जाए वो तुरंत। अच्छा ठीक बा बड़की जिज्जी, अब तू थोड़ी आराम करा और जाई हम देखी डॉक्टर का लाई बुलाई के। तोहार बुखरवा बहुत तेज एकदम बढ़ते जात बाटे, देखत हो अँखिया अँखिया एकदम काली होइ जात बे तोहार कानी कैसन। अरे डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, ए डॉक्टर साहब, कहाँ गया? बोला बच्चा, का काम बाटे तहार? बतावा। आइ गएन, रुक जा। अरे डॉक्टर साहब, चला जल्दी से, हमरे जिज्जी के बहुत तेज बुखार रखे बा, अँखिया अँखिया एकदम काली होइ जात बा। देख के अबहीं एक आँख काली होइ गई, इतना तेज बुखार रखे बाटे, एकदम जान लिया बोल ना पावत है इन्हें। ठीक बा बच्चा, चला हमहू दवाइया वइया ले ली, चला चली देखी तो सुइयो लगवावे के परे। चला ठीक बा बच्चा, ले लिया थे हम सुइया, अगर लगवइहे तो लगाए दियो, वैसन वही सुई लगवउती ना, बहुत डरात हैं सुई का। देखा डॉक्टर साहब, या नहीं हुए बड़की जिज्जी हमरे, देखा थे आवा, एक आँख इनके जौन बाटे काली होइ गए बाटे, इतना तेज बुखार रखे बा, देखा। चला ठीक बा बच्चा, देख लिया थे हम तो मोटकी जिज्जी का ना, लागत तो बा बुखार उखार रखे बा। अरे डॉक्टर साहब, एकदम देखत है मथवा इतना एकदम आग जैसन गरम होइ गया, एकदम सही ना जात बा। देखत है डॉक्टर साहब। लावा इनके बुखार उखार हम चेक कर लिया थे और जौन बाटे दवाई वाई दे दिया थे। ठीक बा, दवाई वाई दे दिया, अब धीरे धीरे आराम होए। पहले इनके बुखार चेक करी कितना बाटे। देखा इनके तो बुखार लागत बा 200 के पार बाटे एकदम ना, बहुत तेज बुखार रख लेवा तब है तो देखा था ये क्या क्या काली होइ जात बा इनके, 200 से पार बा बुखारवा में। अरे रमवा हो, यहाँ 180 डिग्री अगर होइ जात तो मर जात, ये तो जान लिया बहुत सहत है। अरे डॉक्टर साहब, बहुत एकदम बोले नहीं मन कहत बाटे। अरे राम हो, अरे राम हो, अरे राम हो। ए डॉक्टर साहब, जल्दी से कुछ करा, दवाई वाई दिया डॉक्टर साहब, ना बचब ना हम लागत बा। एकदम मुड़ा उड़ा फाट गया बा डॉक्टर साहब। अरे राम हो। देखा बच्चा, इनके दवाई वाई हम लिख दे ही, और अब दवाई वाई दे दिहू, खाए के बाद कुछ देर आराम करिहें, और हम चलत ही, जौन बाटे फोन आए रहा, अब जाए बाटे एक ठे गउँवा में है और एक केहू कुछ भवा बा, जाई उन्हों देख आई, इनका अब दवाई वाई दे दिहू, खाए लेइहें। देखा बड़की जिज्जी सोई गई, दवाई वाई दे दी डॉक्टर, जौन बाटे अब अब्बे धीरे धीरे देखा या अँखियो इनके अब ना काली बाटे, धीरे धीरे अब इनके बुखार उतरिया जान लिया। नाहीं हम तो कहीं बचबे न करिहें लागत बा। चल थे अब हमहू अपने घरे, जौन बा बड़की जिज्जी सोई गए हैं, दवाई वाई दे दे है डॉक्टर, अब आराम होइ जाए तो उठिहैं आपन, फिर आपन देखिहैं आपन नाश्ता पानी करिहैं। चली हमरो घरा केहू बाय ना बहिनी, अरे बहिनी, अबही जाए कुछ आराम मिला जौन बाटे, लेकिन नहीं जान पड़ता, एकदम कपरवा परवा फाट जात बाटे। अब तो जाए कुछ आराम मिला। चली अब कहूँ थोड़ी टहर घूम ली, जौन बा बुखरवा छोड़ दे बा। सब कहत बुखार उखार रखे रहत तो टहरे घूमे चाहिए, एकदम मुल्ली ना रहे चाहिए हरदम। चली बहिनी, दखिनाहा देखी अपने हईन कि ना हईन, चली देख ली। ए बहिनी दखिनाहा, ए दखिनाहा, कहाँ गयू बहिनी? हम तोरे घरे आए हैं। अरे बड़की जिज्जी, आइ गयू बड़ी जल्दी। लागत बा बुखरवा तोहार ठीक होइगा का? आय? अरे बहिनी दखिनाहा, एथी तुहिन तो हयू, जौन दुखे बीमारे हउके मउके काम दइ दिया थियू, अउ नाहीं के बाटे, बतावा। दवाइया वइया खवाए दे रहू, जब सोए के उठेन तो हम कहेन चली तोरे घरे टहर आई, अब आराम बाटे तबियतिया हमार। भैया लोग, दीदी लोग, ऐसन रोज मज़ेदार वीडियो देखने के लिए हमारे सत्या कार्टून चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। धन्यवाद। देखा चाची, अम्मा, बहिनी, ऐसन रोज मज़ेदार वीडियो देखने के लिए, जैसन अबे हमरे बहिनी दखिनाहा बताइन कि सत्या चैनल कार्टून को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। आपके लिए ऐसे रोज नई नई मज़ेदार वीडियो देखने के लिए मिलेगी। धन्यवाद।